करत है। 2000 के साड़ी लाए है खूब सुंदर के। हम 2000 रुपया के साड़ी ताकी ना, हमार मर्द इतना कमात है। अरे हमार 5-6 हजार रुपया से नीचे के साड़ी नाहीं रहत है, जानियो। 5000 के ऊपरे के कुल साड़ी रहत है। 1000-2000 वाला हम नाहीं पहिनतेन। हाँ, तब का? मने हम 2-2, 3-3 हजार के क्रीम लगाइत हन, तो 1000-2 हजार के साड़ी पहिनब भला? हाँ, हमार मर्द पहिने ही नाहीं देई। कहत हइन कि 5000 के नीचे के साड़ी न पहिना करो, चाहे रोज के हुए, चाहे कहूँ आवे जाए के हुए। तब हमार मर्द बहुत कमात है, कुछु करे के जरूरत नाहीं बाटे हमें, खाली बैठे के बाय। हाँ, तब का, किस्मतिया तो लिखवाए रहेन। ई फैंकनी न बहुत फैंकत हइन, कुछ जदवे फैंकत हइन। अब्बे देखो तो झूठे फोनवा लगाए रहत हइन, झूठे। अरे तू चाहे 5000 के पहिनो, चाहे 10,000 के पहिनो, चाहे वैसने घूमो भतार काटो नहीं के, हमें का करे का बाटे? हमार कमाई पहिनत है कि हमरे मर्दे के कमाई पहिनत है? जौन मन कहे तौन करो, उड़ाओ चाहे फूंको, अपने मर्दे के कमाई करबू। आज नहीं बचैबू तो बिहान बचैबू, बचाओ चाहे ओबा माई के भक्खरे में जाओ, हमें का है? नाही, देखे वाले जरत हैं, सुलगत हैं बहुत। हाँ, हाँ, बहुत जरत हैं हमरे पहिने ओढ़े पे, हमरे रहाय खाए का देख के ना सब बहुत जरत है। बहरवा के तो छोड़ो, घरइन के मनई बहुत जरत है, जानियो तब का। देखो भतार काटो का, कैसे दूसरे के कंधे पर बंदूक धइ के हमें सुनावत बाटिन। अरे हमें कौन जरूरी बाटे जरे के? हाँ, चाहे जौन मन कहे तौन करे, हमसे नाही मतलब बाटे। ए मम्मी, खाना वाना बनाए के कुल ढाँक तोप के रख दिहे हई, अब हम जाइत हन सिलाई सीखे। अच्छा बहिनी, जात बाटियो तो जाओ, जाओ, अच्छे से सिलाई सीखियो मन लगाई के, यार वार न मन लगाइयो, ठीक है बहिनी? हाँ, हाँ मम्मी, मन लगाए के सीखत हई। अबहीं कलिहे एक ठो ब्लाउज सिलन है, टेलराइन देखिन है, कहिन बहुत बढ़िया, बहुत जल्दी सीख लिहू तू। अच्छा, टेलराइन खुश होइ गए रहिन। ऐसन बहिनी मन लगाए के करो, जौन भी काम करो मन लगाए के करो, ठीक है? जाओ सीधे सीधे जायु और सीधे सीधे आयु, ठीक है? कहूँ रुकी उकी ना, चाहे जितना केहू रोकी ओकी, ठीक है? अब जाओ। ठीक है मम्मी। ए मम्मी, ए मम्मी। का भय बिटिया रानी, पैसा वैसा चाही? अच्छा ठीक है ना सखी, बाद में फोन करब तब बतुआब। हमें बहुत देर होत है, जाए का है पार्लर फेशियल ओशियल करवावे। हाँ, 10,000 के फेशियल के पैकेज हमार दुल्हा बुक किहे हैं कि जाए के करवाए आयु, और बार वार कटवावे का बाटे। और हमार बिटिया रानी आए हैं, देखी कौने कामे से आए हैं। हाँ, हाँ, ठीक है सखी, रखी थन। ठीक है मम्मी, खाना वाना खाए के आराम किहू, हम जाई थन, अब्बे आई जाब 2 घंटा में। ठीक है बिटिया, जा तू संभार के। ओहरियन कुल होई गए है झाड़ू लगाई के, इहो ओरी लगाई दी। हमार बिटिया बनाए हिन खाना, खाई लेई, चल के आराम करी। मम्मी, हमहू जाई दीदी के साथे सिलाई सीखे, हमरो मन कहत है सिलाई सीखे के। ई का बोलत बाटी बिटिया तू? करेठी के साथे जाबू सिलाई सीखे, ओकरे संगरी रहबू ना तो तुहू करिया होई जाबू करिया, और तुहे कोनो जरूरी नाही बा सिलाई सीखे के। देखो गोरहर को भतार काटो के, कैसन हमरे बिटिया का करेठी करेठी कहत हइन, और वो हमरे मुँहे पे, इनका तनिको भर डर नाही लागत है। मम्मी जाए दियो ना, हमरो बहुत मन कहत बाटे सिलाई उलाई सीखे के। मम्मी हो। पगलाए गए हो का बिटिया तू, आए? पगलाए गए हो? तोहर बाप इतना केकरे लिए कमात है? तोहरन लिए तो कमात है, तोहरन लिए। सिलाई उलाई करे के कोनो जरूरत नाही बाटे सीखे उखे के तूहे। अरे तोहर शादी बियाह जेकरे घरे करब ना कि नौकर चाकर कुल रहिहैं और आए के दर्जी तोहर ब्लाउज उलाउज लइके जाए सिए खातिर। अरे जहाँ निकलबू ना कारे से निकलबू, चलबू कारे से। ऐसन घरे हम तोहर बियाह करबे राजवाड़े के घरे। हाँ, तोहर बियाह इतने बड़ मनी घरे करबे कि तुहे कुछ सीखे उखे के जरूरत नाही बाए। अच्छा मम्मी, इतने रजवाड़े के घरे हमार बियाह करबू? तब का बिटिया, बहुत बड़े रजवाड़े के घरे तोहार बियाह करब। हाँ, ऐसन दहेज मारब मुँह पे ना कि वह सबके बोलती बंद होई जाए। हाँ, दहेज दे के खूब बढ़िया से तोहार बियाह करब, वह सब तुहे हथवा पे लिए रहिहैं, हथवा पे, जहाँ बियाह करब तहाँ। और एक बात और है बिटिया, तुहे कुछ सीखे के जरूरत नाही बाटे, समझियो ना? तू पढ़ाई करो, ना सिलाई करो, ना बिनाई करो, ना कढ़ाई करो, कुछ भी नाही तू करो। हाँ, तू इतनी सुंदर मुंदर हयू, इतनी गोरहर के अपने माई खान हयू, एकदम से आए, तुहे तो देखते लड़िके ऐसन पसंद कइ लीहैं। हाँ, ऐसे महुआ खान चुइहैं तोहरे आगे पीछे, तुहसे बियाह करे खातिर तरसीहैं, तरसीहैं। तो तुहे कुछ सीखे उखे के जरूरत नाही बा बिटिया रानी, समझियो? सही में मम्मी, हमरे आगे पीछे महुआ खान लड़िके चुइहैं, हमसे बियाह करे खातिर तरसीहैं? तब का बिटिया, तू इतनी करो, हाँ नाहीं तो करियई तोहरे लाग जाई ना तो नाहीं ठीक बा, जानियो। ठीक है मम्मी। ए गोरहरको, गोरहर चमड़ी पर बहुत घमंड करत बाटियो ना, माटी मा मिली कुल माटी मा, समझियो? एतना घमंड अच्छा नाहीं बाटे। अपना तो अकड़ हइये बाटे, अपने बिटिया का वही सिखावत बाटियो। अरे ई कुल सहूर ना अच्छा नाहीं बाटे जौन तू सिखावत बाटियो। हमरे बिटिया का करियई, करियई, करेठी, करेठी कहत बाटियो। अरे हमार बिटिया जौन जौन कइ लेई ना, उ तू सपनो मा नाहीं सोच पइबू, सपनो मा। हम बहुत बढ़िया गुण सहूर अपने बिटिया का सिखावत बाटेन। ए बिटिया, तू हियाँ खड़ी न रहो, जाओ। तुहें जौन 1 लाख वाला मोबाइलिया आईफोनवा दिलवाए हई ना, जाओ तू चलाओ मोबाइलिया, जाओ। नाहीं तो अपने सखी सहेलर दोस्त यार से बतुआओ, जाओ। जाओ बिटिया, जाओ, जौन तुहें सहूर हम सिखावत हई ना, उहे तू सीखेव, दूसरे के ओत्थू मा ना पड़ी, जाओ, जाओ बिटिया। ठीक है मम्मी। हाँ तो मोटकोनो, तू का कहत बाटियो? तोहर का एतना पिरात बा? तोहरे बिटिया के तोहार तो नाव हम लिहन नाहीं है, तो काहे तू एतना चिढ़ी हयू? नमवे लेबू गोरहरको जुल्फइयो तब्बे हमरे समझ मा आए का है? हमें और हमरे बिटिया का हथिया करेठी कहत बाटियो, हमरे नाहीं समझ मा आवत बाटे। और के बा हियाँ जौन एतना सुनावत बाटियो? हाँ तो कहे लायक है तू और तोहार बिटिया तो कहीं नाहीं जाबू, तो काहे चिढ़त हयू एतना? चिढ़बू ना तो कूची जाबू कूची, केहू कूच देई पकड़ के झोटवा ओटवा उखाड़ लेई। सुनो गोरहरको, तू अपने हद मा रहो, देवरान हउ ना तो देवरान खान रहो, जेठान बने के कोशिश, सास बने के कोशिश ना करो, नाहीं तो तू हमार झोटवा बाद में, तोहार झोटवा पहिले उखाड़ के चढ़ी बैठब ऊपरा, समझियो? अरे चलो मोटकोनो भैंसियो, हमरे मर्दे के खात हउ महतारी धिया, और हमरेन ऊपर तू रोबियात बाटियो। ज्यादा चिबिर चिबिर करबू ना तो हुक्का पानी बंद करा दियब, समझियो? हाँ, हमार मर्दा जैसे निकम्मा बाटे, तोहरेन मर्दा खाली बस पड़वा तूरत बाटे, हमार मर्दा खेती बारी करत बाय। अबे ना करे काम ना तो मुँह मा जूठ ना लागे। बड़की आए बाटिन महारानी, बैठ के बतुआत बाटिन। चल मोटकी भैंसिया निकल, हमें तोहरे मुँहे नाहीं लागे का है, जाइत हन पार्लर। जातिउ नाहीं, केका सुनावत बाटिउ, जातिउ नाहीं। अब की जो ज्यादा बोलबू ना तो हुमुक दियब पकड़ के निमोर दियब, चली जाबू वहीं पार्लर भगवान के हियाँ, जाए के वहीं जौन करवावे का रही करवायु, भतार काटो नहीं के। हमरे बिटिया के पीछे पड़ी गए हैं हाथ धोए के। इनके बिटिया बड़ी सुंदर बाटिन, हमार बिटिया उतना नाहीं सुंदर बाटिन। अच्छा बड़की दीदी, हमें तोहरे मुँहे नाहीं लागे का है, तू जाओ हियाँ से, हमहू जाइत हन। तो के तोहरे मुँहे लागा चाहत है, जातिउ नाहीं? ए मम्मी, अलुइया के पराठा बाटे ना चटक, नून ऊन जनात बाटे कि नाहीं? बहुत बढ़िया बनाए हउ बिटिया, एकदम हमार हाथ पाए गए हउ एकदम, कोनो चीज एमा कम नाहीं बाटे, एकदम कुल परफेक्ट बाटे, परफेक्ट। ऐसे जायु ना ससुरारी मा, बनाए के सास ससुर अपने आदमी का खवैबू ना, तो सब खुश होइ जइहें, खुश। का अम्मा, तू ससुरारी ससुरारी किहे हयू, अबहीं हम नाहीं करबे बियाह शादी। अरे बिटिया, ऐसे कहे छुट्टी न मिल जाए। बिटिया का जन्म होत है ना, तो एक ना एक दिन तो विदा होहिन का पड़त है, तो तुहू का एक ना एक दिन विदा करे का पड़ी। करेठो नहीं के, इन्हें ना जानी के पूछी, इनसे का जानी के बियाह करी, जे करी तेकर करम फूटी जाई। देखी थन कैसे बियाह होई इनके। एक ठू हमार लाड़ो हईन, देखो केतनी सुंदर हईन, इन्हें जे देखी ते तुरंते पसंद कइ लेई। ए मम्मी, हमहू खाई लेई दीदी से मांग के आलू के पराठा, खूब बढ़िया खुशबू आवत बाय मम्मी। लाड़ो, तुमका एक बात बोले पे समझ में नाहीं आवत बाटे, कही थन करेठी के हाथे के कुछ खावा ना करो, नाहीं तो करिया रंग कुल झरी जाई तोहरे ऊपर, तुहू होई जाबू वही खान। लेकिन तू समझतिउ नाहीं कोनो बात हमार, खाली बस दीदी, दीदी, दीदी रटे रहत हयू। अरे मम्मी, एक ठू परेठा खाए से का होई जात है? हम खाए लेबे तो का हमहू करिया होई जाबे का? हाँ, होई जाबू, कुल करई ओकर तोहरे ऊपर झरी जाई, ओकरे हाथ के खाबू तो। ओकरे हाथ के कोनो चीज ना खावा करो, ओकर परछाई तक हम तोहरे ऊपर नाहीं पड़े देवा चाहितन। लेकिन का करी, मजबूर हईन अपने मर्दे के वजह से। कही थन जहाँ रहो तहाँ हमें लइके रहो, लेकिन वे नाहीं मानत है। ए मम्मी, देखो ना चाची कैसे बोलत बाटिन हमें। हमें करेठी करेठी हरदम बोल बोल के हमें शर्मिंदा करत रहत है मम्मी। मने हमरे हाथे के केहू खाई लेई तो ओह करिया होई जाई। ए बिटिया, बोले दियो जोन चाची बोलत हईन, वे पागल हईन, पागल। हाँ, हम नाहीं ना कुछ बोलत हई और केहू नाहीं ना कुछ बोलत बाटे घर मा, तो इग्नोर करो चाची के बाती का। हाँ, इग्नोर करो, ध्यान न दियो। और तुहू सुन लियो आज आपन कान खोल के, कोनो चीज दिहू ना खाए पिए का केहू का, नाहीं तो ऐसन सुनइहैं। ए लाड़ो, ई आलू के परेठा का मारो गोली, हम तोरे खातिर ना पिज्जा ऑर्डर कई देई थे, पिज्जा। हाँ चलो पिज्जा खाई लियो, हमहू तुहू मिलके खावा जाए, पार्टी करा जाए, पार्टी। सही में मम्मी पिज्जा ऑर्डर करत हयू? तब ठीक बाटे, पिज्जा ऑर्डर करो, ऑर्डर करो मम्मी जल्दी जल्दी। नगिनियो नहीं के पिज्जा खवावत बाटिन बिटिया का पिज्जा, और कोनो कायदा कानून नाहीं सिखावत बाटिन। पिज्जा खवइहैं, हाँ, ना अपना कुछ करा चाहे बनावा चाहे, ना बिटिया से कुछ करवावे। भतार काटो, पैसा बाय तो पिज्जा ऑनलाइन बुक कइ लीहैं, बिहान ना रहे तो का करिहैं? एक मिनट मम्मी, केहू के फोन आवत बाटे। हेलो, हाँ, अच्छा आज बर्थडे है, अच्छा हम आई, के के आवत बाय? अच्छा, अच्छा सभे आवत है, मम्मी से बात कइके तब बताइत हन। ठीक है, ओके, बाय बाय। ठीक है, तब पूछ के हम बताइत हन, बाय। का भे लाड़ो, केकर फोन रहा? मम्मी, हमरे फ्रेंड के दोस्त रहा, आज ओकर बर्थडे है तो बुलावत है, तो हम जाई? अच्छा, बर्थडे में जाए का है तो जाओ जाओ, और पैसा लइ लिहू ना बिटिया रानी, 5000 रुपया लइ लिहू, 1000 के ओकरे लिए कोनो ना कोनो गिफ्ट लइ लिहू। गिफ्ट देबू ना तो खुश होइ जाई और तोहार नाव होई नाव। और 4000 रुपया लइके आपन धरे रहियो, जौन जौन लागी खाए पिए का तौन तौन आपन खाई पियू, उड़ाई मजा किहू, पार्टी साल्टी कइके आयु। ठीक है हमार लाड़ो? ठीक है मम्मी, तो हम जाई? अरे बिटिया, ई कुल का पहिन के जाबू? हम तोहरे खातिर जींस के पैंटवा और क्रॉप टॉप लइके आए हैं, जेमा आधा पेटवा देखात है, ओहे पहिन लियो जाओ, जाओ ओहे पहिन लियो जाओ, पार्टी करो और खूब बढ़िया से एंजॉय किहू। रात बिरात होइ जाए तब्बो चली, कोनो बात नहीं ना। आपन रात बिरात एंजॉय कइके, पार्टी कइके आपन आयु, ठीक है? ठीक है मम्मी, हम जाइत हन। और पिज्जा ऑर्डर कइ लिहू मम्मी, अपना खाइ लिहू, ठीक है? हाँ लाड़ो, तू जाओ, जाओ, तू हमरे खाए पिए के टेंशन ना लियो, तू जाओ। अरे बाप रे बाप, एतना बिटिया का मूड़े चढ़ावत बाटिन बिटिया का दादा, कायदा कानून नीक कोनो सिखौते नाही बाटिन। क्रॉप टॉप का जानी का हुए पहिनइहैं, आधा पेट देखइहैं। अही रे मोरी मइया, मोरे दादा रे, अइसन महतारी का तो एक पोसरी आग धइ दिया, सुलुग जाए, बरी जाए, उच्छिन होइ जाए। अरे मम्मी, क्रॉप टॉप का हुए मम्मी? अरे बिटिया, तू आपन काम करो काम, ई क्रॉप टॉप का जानी का हुए, ओपर ध्यान ना दियो, तू आपन काम करो। ठीक है मम्मी। चलो हमार लाड़ो रानी तो गइन पार्टी में, हाँ, आपन खूब एंजॉय करे। हमहू चली आपन पिज्जा उज्जा ऑर्डर कइके खाई लेई, हाँ, नहीं तो आलू के पराठा ली ले, आपन आलू के पराठा ये सब जनी। हाँ लाड़ो के पापा, अब बोलो, अंदरवा घरा में नेटवर्कवा नाही रहा, सुनाई नाही पड़त रहा, का कहत हयो? हम यह कहत हई ना लाड़ो के मम्मी, आज लाड़ो का लड़के वाले अइहैं देखे, एक ठो रिश्ता हम तय किहे हई, कुल बातचीत होइ गए बाटे, तो अइहैं आज देखे, तो हाँ अच्छे से तैयार कइके देखाए दिहू। वैसे हमरे लाड़ो का देखते पसंद कइ लिहैं, एमा कोनो दुई राय नाही ना, कोनो शंका नाही है, लेकिन अपने तरीके से खूब बढ़िया से तैयार कइ दिहू, ठीक है? अरे लाड़ो के पापा, तोहार बिटिया करिया कलूटी थोड़े ना बाटिन, जौन उनका मेकअप सेकअप लगाए के तैयार करब। एतनी सुंदर बाटिन ना, ओका देखते सब पसंद कइ लेई। अच्छा लाड़ो के मम्मी, हम फोन रखी थन, व्यवस्था टाइट किहे रहियो, कुल अच्छे से करे रहियो, कोनो चीज के कमी ना होई पावे, ठीक है? हाँ, काजू, बादाम, पिस्ता, मिठाई कुल आगे रख दिहू पानी पत्ता पिए का, ई नाही कि कोनो चीज के शिकायत के मौका दिहू। ठीक है लाड़ो के पापा, तो आजे अइहैं? हाँ हाँ, बस एक्के घंटा में पहुँचहिन वाला होइहैं। ठीक है लाड़ो के पापा, तो हम व्यवस्था करी थन कुल। अरे दादा, अरे दादा, हमरे लाड़ो के जौन सास हइन, उहे तो हमहू से माला माल देखात हइन। दादा रे दादा, हार पहिने हइन, झुमकी पहिने हइन, बिंदिया लगाए हइन, पर्स टांगे हइन। लागत बाटे इनके मर्द हमरे मर्दे से ज्यादा कमात है। हमार लाड़ो लागत है खुश रहिहैं इनके घर में। नमस्ते समधन। अबहीं काहे के समधन? पहिले आपन लड़की देखाओ, हम देखी, पसंद करी, शादी ब्याह कइके आपन पतुआ बनाई, तब समधन बोलो, अबहीं ना बोलो कुछु। हाँ, जरूर जरूर बुलाई थन अपने लाड़ो का। हमार लाड़ो इतनी सुंदर मुंदर हइन ना कि देखते अब्बे सब मोहाए जाबो मोहाए। ठीक है, तो बुलाओ अपने लाड़ो का। नमवा तो ठीक बाटे ना मम्मी लाड़ो? हाँ बेटवा, नउवा तो ठीक बाटे। अब देखो चमवा कैसन बाय। ए लाड़ो, लाड़ो, हियाँ आओ तो। 24 घंटा घूंघट में ए अम्मा जी हम रहबे ना, नए जुग के कलिया हई, एतना सासत सहबे ना। खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। ए अम्मा, जब ये देखइया में एतना सुनावत हइन, तो बियहवा कइके लइके जाबे तो केतना सुनइहैं। देखो, यह हुए हमार लाड़ो, देखो। हे लाड़ो, हे यहरिया आओ, यहरिया आओ तो तनी, सभे तुम्हें देखे वाला है। ई मोबाइलिया हटाए लियो। ठीक है मम्मी। देखा जाए, यह हइन हमार लाड़ो, जौन पूछे पछोरे का बाय, तौन पूछ पछोर लियो। अरे दादा, अब का पूछे पछोरे का बाकी बाय? बेटवा, तुमका कुछ पूछे पछोरे का बाय? अरे अम्मा, जब आए हई तो नमवा तो कई देई, बाद में फिर नाहिन कहे का बाय। पूछ ली, देखी का का आवत बाय। पूछ लियो रे बेटवा, लेकिन हमरे मन के तो नाही है। वैसे पढ़ाई लिखाई कहाँ तक पहुँचा है, कहाँ तक पढ़े लिखे हयू? पढ़ाई लिखाई का करब पढ़ लिख के? 8 तक पढ़े हई, ओकरे बाद मम्मी छोड़ाए दिहिन, कहिन एतना बढ़िया घरे बियाह करब कि नौकर चाकर लाग रहिहैं तोहरे घरे, कौन जरूरी बाय पढ़ाई लिखाई के, तो यही नाते छोड़ दिहन। अरे मोरी माई, पढ़ाई लिखाई बिना आज के जमाने में बेकार है, बेकार। इनके माई कौने जमाना मा जियत हईन। अच्छा, तो पढ़ाई लिखाई नाही किहू तो खाना वाना बनावे का सीखे होइबू? का का बनाए लियत हू खाना में? खाना? खाना केकरे आवत है बनावे? और कौन जरूरी बा खाना सीख के बनावे के? हमार मम्मी ऑनलाइन मंगावत है, ऑनलाइन। और हमहू इतना दहेज लेके जाब ना तो बनाइब खाब का? हमहू ऑनलाइन मंगाए मंगाए खाब और खियाइब सबका। अरे बिटिया, हमरे हियाँ जब जाबू ही तो बनैबू नाही का खाना वाना? अरे समधिन, तुहू न कौने जमाना में जियत हयू। अरे तुहे जब मन करे घर के खाना खाए के तो अपने हाथे बनाए खाए लिहू। आजकल के बिटिया कहाँ खाना पानी सीखत हईन, बनावत हईन। इतना दहेज दे दियब ना कि बिटिया हमार ऑनलाइन केतनो मंगवाई के खाई, कमे न पड़ी पैसा। हाँ, खाई और खवाई। हमरे बिटिया का ऑनलाइन मंगवाए मंगवाए पिज्जा, बर्गर, चाउमीन, यह कुल हमरे लाड़ो का पसंद है। फूका पड़े दादा तोहरे एस महतारी के, तोहरे बिटिया के, आग लागे दादा रे दादा तोहरे सबके जीभी का। अच्छा, तू पढ़ाई नाही किहू, खाना पानी नाही किहू, तब तो सिलाई, कढ़ाई, बुनाई सीखे होइबू, पार्लर वार्लर कुल? कुछ नाही हम सीखे हैं। कौन जरूरी बा ई कुल सीखे उखे के? इतना पैसा हमरे लोग के लगे रही कि वैसने कुल चीज सिलाई, कढ़ाई, बुनाई होई जाई। हाँ, दर्जी आई हमरे घर मा, वहीं से लइके जाई सिले गूथे का कपड़ा लत्ता। और पार्लर वाली आई घर मा मेकअप सेकअप करे हमार। हमें कौन जरूरत है पार्लर सीखे के? नाही तो अपना लइके चले हमें फोर व्हीलर में बढ़िया से बढ़िया पार्लर मा, वहीं से हमें तैयार करवाए दिहो। हाँ, कौन जरूरी बा पार्लर सीखे के हमें? ए मम्मी, ये तो हमरे समझ में कुछ नहीं आवत बाटिन। आ चलो यहाँ से भागो, अपने लोग के भागे में ही भलाई बाय। अरे बेटवा, हमें यस पतुआ नाही चाही दादा, जौन ऑनलाइन ऑनलाइन कुल करे। बाप रे बाप, इतना हम सपना देखे है कि पतुआ आई, हमें बनाई, खवाई, माजी, धोई, कपड़ा लत्ता करी, कुल करी। आप लोग का हमार लाड़ो कैसे लागिन? पसंद आए गइन ना? नाही, हमें तोहार लाड़ो बिल्कुल पसंद नाही आइन। आए, ई का कहत बाटे, हमार लाड़ो तुहें पसंद नाही आइन? इतनी गोरहर, इतनी सुंदर हमार लाड़ो बाटिन, कौने ओर से कौन कमी देख लियो हमरे लाड़ो में, आए? अरे कमी, कमी तो भर भर के तोहरे बिटिया मा बाय। अरे खाली गोरहर चमड़िया लेके हमार बेटवा चाटी का है? ऑनलाइन से ऑनलाइन तोहर पिज्जा, बर्गर, चाउमीन हम खाई पाइब दादा? हम नाही खाई पाइब ई कुल। हम सोचे रहन कि हमार पतुआ आई, हमें बनाई, खवाई, माजी, सैंती, हमें आपन महतारी जैसे समझी, हमार सेवा पानी करी। तोहर बिटिया जौन मेर के हईन दादा कि वह हमसे करवाए लीहैं। मम्मी चिल, चिल मम्मी चिल, एक जइहैं तो और अइहैं 8-10 ठू। हम इतनी सुंदर हई, तुहिन कहत हई ना मम्मी कि हम इतनी सुंदर हई। चिल मम्मी चिल, जाए दियो इनके सबका, दूसर केहू आई हमें पसंद करी। हाँ हाँ हमार लाड़ो, तू एकदम सही कहत बाटियो, तू इतनी सुंदर मुंदर हई, एक ठू नाही पसंद की तो दूसर केहू पसंद करी, सही में। हाँ। ए मम्मी हे, एक ठू बात बताई, अब सोचो हम इतनी सुंदर मुंदर हई, इतनी गोरहर हई, जब हमें नाही पसंद किहिन तो करेठी का भी नाही पसंद करी, काहे ना ओका बुलाए के देखावा जाए, हाँ, और मजा लिया जाए। जब कही लड़कवा कि हमें नाही पसंद है, बिल्कुले नाही पसंद है, थू थू करी, कही हम यही मेर के करेठी से बियाह नाही करबे, तो मजा लिया जाए बड़की अम्मा के और उ करेठी के भी। बहुत अच्छा लागी ना मम्मी? अरे वाह लाड़ो, तू तो हमार दिमको पाई गयू। हमरे खान सुंदर मुंदर गोरहर के हइयो हयू, और दिमको हमार पाई गयू दादा। सही कहत बाटियो। अब्बे हम जाइत बाटन, बड़की दीदी का बुलाए के लइके आइत बाटन, और साथ में वो करेठी का भी। अब्बे देख देखावा करवाइत हन करेठी के, हाँ, तब मजा लिया जाए हमरे सब। हमरे सब अब चलित हन, हमें तोहार बिटिया नाही पसंद है। अरे रुका जाए, रुका जाए, काहे इतना जल्दी आन है, वक्तान है? हमार बिटिया नाही पसंद आए तो का भय? हमरे घर में एक ठो बिटिया और बाटिन, ओका देख लियो सभे, अगर उ पसंद आ जाए तो बात आगे बढ़ावा जाई। अच्छा तो ठीक बाटे, देखाए दियो, ओहो बिटिया का देखाए दियो, देख लीन जाए। हाँ हाँ, अब्बे बुलाए के लइके आइत हन। आओ आओ दीदी, दीदी हो, बहुत बढ़िया घराने का आवा है रिश्ता। आओ देखाए दियो अपने बिटिया का, के जाने पसंद आइ जाए। हाँ, ई कुछ ढंग के लागत है, बढ़िया संस्कारी, लहंगा चोली पहिने हईन, बहुत नीक लागत हईन ना बेटवा? हाँ हाँ माई, सही कहत हयू। सबका हमार नमस्ते। नमस्ते नमस्ते बिटिया, खुश रहो। अब्बे जो करेठो का नहकारी ना तो मजा आई। इतनी सुंदर मुंदर गोरहर हमार लाड़ो का जब नहकार दीस तो इन्हें करेठो का का पसंद करी। जब नहकारी ना तब मजा आई खूब, तब इनके मजा लियब महतारी बिटिया के हम। अच्छा बिटिया, खाना वाना बना लियत हयू? हाँ चाची, हमें कुल मेर के खाना आवत है बनावे, हमार मम्मी कुल सिखाए हईन हमें। और पढ़ाई लिखाई के का हाल है? बीए पास है। तो ठीक है, कुछ समझ में आवत बा लड़किया, है ना मम्मी? हाँ बेटवा, संस्कारी भी लागत बाटे, संस्कार तो कण कण में भरा बाटे लड़किया के अंदर। और सिलाई, कढ़ाई, बुनाई, यहो कुल सीखे हयू? हाँ, सिलाई, कढ़ाई, बुनाई सब कुछ सीखे हई और सीखत भी हई। अरे हमरे बिटिया का सब कुछ आवत है, सब कुछ हम सिखाए हैं। सुबेरे हमार बिटिया 5 बजे उठत हईन, बनावत हईन, खवावत हईन, ओकरे बाद स्कूल कॉलेज जात हईन, ओकरे बाद सिलाई, कढ़ाइयो, बुनइयो कुल सीखत हईन। हमार बिटिया बहुत संस्कारी और बहुत गुणवान बाटिन, छोटे बड़े के आदर करत हईन, लिहाज करत हईन, कैसे रही जात है, कैसे नाही रही जात है, कैसे बोल जात है, सब चीज हम अपने बिटिया का सिखाए हैं। यह कुल संस्कार तो बिटियन के अच्छा लागत है। हमें आपका लड़की बहुत पसंद है। हाँ, ई रिश्ता हमें पसंद है, मंजूर है। हाँ, ई रिश्ता पसंद है। हाँ, हमें रिश्ता पसंद है और लड़की भी पसंद है। नदिया के गाड़ू, उच्छिन काटू, तुहे हमरे बिटिया में कौन कमी आइ गे रहा है, जौन ई करेठी पसंद कइ लिहो? इतनी सुंदर मुंदर हमार बिटिया, ओका तू नहकार के ई करेठी का पसंद कइ लिहो। तोहार बिटिया बहुत सुंदर मुंदर है, गोरहर है, लेकिन संस्कार सिखाए है तू अपने बिटिया का? हाँ, और उनके बिटिया भले सांवर है, लेकिन संस्कार भर भर के बाटे, भरी भरी के। तो हमें ऊ बिटिया पसंद है, तोहार बिटिया नाही, जानियो। देखियो ललका, तुमसे कहत रहेन ना कि अपने बिटिया का संस्कार बढ़िया बढ़िया दियो, लेकिन तू नाही, बिटिया का अपने बहरे घुमावत रही, जींस टॉप, क्रॉप टॉप पहनावत रही, पार्टी में भेजत रही बिटिया का, आराम करवावत रही, घुमावत फिरावत रही, तो ई कुल बिटियन का शोभा नाही दिया, समझियो? सही कहत है बड़की दीदी, हम अपने सुंदरता और अपने बिटिया के गोरहरी पे बहुत घमंड करत रहेन, लेकिन हमार घमंड कुल चूर चूर होइ गए आज। सब कुछ सकल सूरत नाही होत है, अब हम समझ गएन। अब हम अपने बिटिया का तुहे सौंपित हन। जैसे तू अपने बिटिया का इतना संस्कारी, इतना गुणवंती बनाए है ना, वैसन हमरे बिटिया का भी बनाए दियो अपने जैसे, अपने यही बिटिया के जैसे। हाँ। ठीक है, ठीक है ललका, तू बिल्कुल टेंशन ना लियो, हम अपने बिटिया खान तोहरो बिटिया का एकदम से ढाल दियब ढाल। हाँ, अच्छे से ओका संस्कार दियब। ए बड़की दीदी, हमें माफ कइ दियो, माफ। हमसे बहुत बड़ा गलती होइ गे। तुहे हम आपन जेठान नहीं, दुश्मन समझत रहेन, दुश्मन। आ तू इतनी अच्छी है, इतनी अच्छी है कि हम का बताई। हम तो माफी मांगे लायक भी नहीं हैं। अच्छा, अच्छा, अब तू टेंशन ना लियो। अगर शाम के भूला सवेरे आइ जाए ना, तो ओका भूला नहीं कहा जा सकत है। चुप रहो, शांत रहो। ठीक है, अब हमरे सब चलित हन। बारात कब लइके आवे का बाटे, पंडित जी से पतरा उतरा निकलवाई लेबे, ओकरे बाद फोन कइके बताई दियब, ठीक है? दिन तारीख पड़ी जाई तो। ठीक है, ठीक है, आप लोग जैसे कहबो वैसन होए। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।